अखिया नहीं देखाती रही। तौ जवन बड़े बड़े बाली लागे बाय हो जीजी, जैसे हाइब्रिडवा भुट्टा है, हाइब्रिडवा। ए बक रे ललकी, देखत है तै? देसिया भुट्टा है, देसिया। अरे भूज के चबाबू ना, इतना सनहाए, इतना सनहाए, का बताई हम। ए जीजी, केहू बाय नाई, चल तू तूर ले, देखिया खाची भुट्टवा। अरे बड़ा जोर फरा बाटे हो, लाई चल तू नून डाल के चुरवा जात। अब खावा जात बहुत नीक लागत है। वही ताय तो भलायन रे ललकी ताई का, मोला जल्दी कर जल्दी, नहीं ताई जाए ना सुखे काकवा, तो जानी लिया फिर अपने दुई जने को मारा मारे, का बताई बहिनी। ललकी वही ताय तो बलायन तई करे कि इधर ये ना बहुत बड़ी बड़ी बाली लागी बा। अरे तूर चल जल्दी से लइके भागी चली। देखत यह जीजी, ये जवन बड़ी बड़ी बाली लागी बा, बड़ा बढ़िया दाना परा बाय हो। ये तो तोरे यहाँ झौलिया में धरबो कि हथवा में लइके देखावत यहाँ। बयाई जाए कौनो ना, तो ये देखायो। हाँ, कपार काटो नहीं के। ये ना का बतावत है, जल्दी जल्दी तूर लइके भाग चली। कहिया एक बाली तूरत यहाँ 4 घंटा देखावत यहाँ हमका। ये काहे इतना रिसी परत यहाँ हो जीजी? अरे तुमका सिर्फ यही देखावत रहन दानवा कितना मस्त परा बाय। और धरत ना है झौलियन, झौलियन धरे तो चलता है। तू ऐसे करबे करत हो, जहाँ रात होही। या काम करबो तो 4 घंटा वका देखाउबो चार मनई काहे। इनाय के झटा झट तोरी भरी लइके भाग चली। हाँ, सोचत यहाँ हो जीजी खड़ी होई के। अरे पकड़ तू ना टेंगनवा, अकवा चुल्लवा लइके चली जल्दी। नहीं आई जाए केहू ना, तो सारी मेहनत डाँड़ होई जाए। का हम सोचत हई रे, हम यहाँ तो सोचत हई ललकी, कैसे चले अभी। भरी तो लिया गया का झौली, मुरा लाई चलत, लाई चलत, अब देखियो, कचूमर निकरी जाए अपने सबके। ना थियो ललका, लइके चलाया का, और अपने सन तुरंत ही भूज के चबाए लेवा जाए दो चार ठो, और नहीं धई देबू ना, अक्का मिले ना दखिना हो भतार काटो के मारा। हिले तो ना कहा कहूँ, लाइक चूल्हे में धई दिया ना, तो भूज भूज कौरी कौरी खाए लेंगे कुली। अथे जीजी, सही कहा दिया हा तू। लाई चलो, और दखिना भतार काटो से कही दियो, यका भुट्टा लाए है। उनसे ना बतावा जाए कि जौन भाई अपने सब चोराए के लाए है। नहीं तो कहीं हमारे जेठनिया चुअट्टिन है, चुअट्टिन। नैहरवा में जाए अपने सब कई बुराई करे। और जौन भाई बताई दिया जाए, नून डाल के और धोई के धई दिया भुट्टा चुरी जाए। सबका एक एक दो दो ठी जौन आटा धई दिया चबाई लिए सब। तब भाई काम सही रहे जौन भाई। और नाही तो केहू एक भुट्टा पइहै ना जीजी, हम सही कहत हई। हाँ रे ललकी, मुला उठाओ, लाई चली घरे जवन भाई, धरी। ए जीजी देखा था, अक्का भुटका लटका तो नहीं ना? या पगलाओ, भुटका नहीं कहती ने का, भुट्टा कहथिन या तो मकई कहथिन। भतार काटो नहीं के, कहे के सहूर नहीं ना, खाए के सहूर बाय, मुला वकई नाव लिया के सहूर नहीं ना। अरे जीजी, अरे वह भुट्टवा लटकत नाई ना एक्कौ ठो, नहीं गिरत चलाई रही है भरे। है से एकदम हचक के भरे उन्हें आ तू चौन गिरे, बड़के खचिया काहे तोहिन लादे है ना, जवन अब सीधा में चली चला आगे खड़ी यहाँ जल्दी जल्दी, गरुआत है या बतौनी करत यहाँ तो। रास्ता में रुक रुक के। या जीजी तुम तो हरदम रिसिहिन परी रहत हो। अच्छा चल थई, अगवा तू ही नाई होई जाती हूँ। अच्छा, अगवा हम होई जाई और पिछवा तू होई जा। रीभे रीभे चला और जौने आवे पिछवा से कौनो मारे खींच के तुमका ना बेहोश होई जा तू। हेलो, हाँ अम्मा, और बतावा, ठीक है हो? भौजी उजी ठीक है? का होत बा? अरे बिटिया, का होत बा हो? सब बैठे बैठे है। अरे वही कवन टहली बा, वही धान सान बैठावे खोए बियरन लगावे, तब रहे टहल बहिनी। चली आए वका दिन का टाइम रहे तो। हियाँ तो सब भले बा, तोरे भौजी भले हैं बहिनी। और आपन बतावा हाल चाल? अरे अम्मा, सब हाल चाल भले बाटे। और बतावा का हुआ तो बाटे? हम तो बैठिन है अम्मा जवन बाई, सब खाए पिए माजा धोया बैठी है। और जवन बाटे, हम कहो लावा तंचा अपने माई से भौजी उजी से बतियाई ले, नहीं अब संझा हुए फिर चूल्हा उल्हा बारे के टेम होई जाए। हाँ बहिनी, भले कियो हो फोनवा कइ दियो। अरे हमहू कही तो फोनवा लगाए के मुला तोर भैया भैया जनवे करत हिस, व्यस्त रहत ही टहली में है। फोन वने ही मारा नाई लगावते कौनो। अच्छा बहिनी, बेरनिया बैठे लागे ना, तो चले आयो एक आध दिन का ताई, ठीक भाई? अब बहिनी ते माजे धोए बे फिर संझवा के बनौबी। तोर जेठनिया वठनिया कहाँ गई हैं? अरे अम्मा, वनके दुई जनी बहिरे करा थी, और हम घरे करित है। हम घर मा सबका बनई, खवाई, माजी, धोई, बस जौन भाई, हम बहिरे नाई जाते हो बही अम्मा। अरे भले करत हू बहिनी, घर का टहलिया ना सही रहत है। और बहिरवा जाबो घमा में है ना बहिनी, करिया होई जाबो करिया मोर बहिनी। अरे अब की आई रहू देखे न वही गए यहाँ तंचा सफान उफान यहाँ। जौन माई घर ही में करियो, बहिरे ना जायो तो। हाँ माई, यही के मारा जवन बाई ना, हमसे पूछत ही हमरे जेठान उठान कि जवन बाटे हमरे सवन रही घरा कि तू जाबू खेतवा। पर ना, जानत हो अम्मा, हम कहित है, "नाही दीदी, तोरे सवन जाओ खेते, दोइना जानी, हम घर में बनाए खवाई लिए बस सबका जवन बाई, जाओ तोरे सवन।" चल बहिनी, रख जवन माई, तोर भैया जात है खेते। ठीक बाई my, ठीक बाई, रखित बाई। नमस्ते माई। नमस्ते बिटिया, नमस्ते। खुश रहा। वहीं आज जिज्जी उज्जी ना आई हमरे, कहाँ रहि गई जवन बाई? बताओ, आज आई ना, रोज आई जाती रही ही एतना टेम। कल्लू, ओ कल्लू, हियाँ आवा बेटा, बताओ। तब का हो बेटवा कल्लू, बलाया है। आज ही है मेरे समझ में ना आवत बाय। रोज एतना टेम आई जाती रही है जिज्जी उज्जी, अब आज अबहीं आई ना, कहाँ रहि गई? पता ना घास छोले गई, कहाँ गई, जवन बाटे खांची वांची लइके निकरी है घरा से। अरे जाओ काकी, तुम फालतू में टेंशन लिया तू। अब्बे अब्बे करिए, दो जनी गई, कमा अकेल थोड़ो गई है कि बड़ाई लड़ाई मारी डारे। ऐसे बोला जात है कल्लू, बता। अरे पन्नी में गए हैं, घर से बहिरे निकरी है, चाहे जहाँ जवन मार दिए जवन भाई, ऐसे बोला जात है। पकड़ के कनवा उखाड़ ले बता हार अब भाई हम। सुना कल्लू, चला हमहू तुहू हियरी लाई जवन भाई, उधर ये न जा। आओ चला बेटवा, चली दोनों जने।